जिंदगी तो एकदम कच्चा बोल गए हैं, लगा जिंदगी हमें उठाई ले जाए। का हुआ भैया अमित? का बताए भैया बुग्गन, कुछ बतावे लायक नहीं भाई। हम यार उदास देख नहीं पाई, बताए दियो यार। ले सुनो यार, गरीब पैदा भएन, अब गरीब बाटबो, हइयो बाटन। तो टेंशन काहे लियत हो? टेंशन यार, ई गरीब बाटन एके बात नहीं भाई, लात गरीबे मरी जाबे। तू गरीब पैदा भयो और गरीब हयो और गरीब मरबो करबो। तू यही चाहत हो यार? अरे यार, गलती निकल गया यार। तू यार हमें रहते हुए टेंशन काहे लियत हो यार? दोस्त, हमार पप्पा बहुत बड़ा बिजनेस कराथिन। बिजनेस? हाँ। कौन बिजनेस कराथिन यार? अरे, चौराहा पे अपने उका चप्पल सिलाथिन। चप्पल सिलाथिन? तो चप्पल सिलाथिन। बहुत बड़ा, इंडिया में ऐसे बड़ा कोनो बिजनेस है ही नहीं भाई। चप्पल बड़ा? हाँ। तो तुम मुकेश अंबानी चप्पल सिलत हुए यार? मुकेश अंबानी का हुए? हाँ। हमरे बप्पा तो सिखाइन है उनका चप्पल सिए का। तो चप्पल सीखा इतना बड़ा है ये? तो वो जो सोने के बटन पहिनाथिन ना। अच्छा, हाँ, सोने के बटन हम सुने ना, सोने के बटन पहनाथिन। हमार पापा लोहे के बटन पहिनाथिन, लाखों आ करोड़ों में आवत है। लोहे के बटन बहुत महंगी मिलत है। कम से कम छह सात ठो बनाए दिन ताजमहल यस घर। ताजमहल कहाँ यार बनवाए बाटे ताजमहलवा? हियाँ नहीं, हुआँ बनवाए है पंजाब में। पंजाब में यार, कहिया मुँह दिखाए यार। तो चलो यार। अच्छा, वो सब छोड़ो यार, तुम यार फिर कोनो बिजनेस हमको बताओ यार, गरीब है ना, गरीब है ना। तुम्हें यार बहुत बढ़िया बिजनेस बताओ। बहुत बढ़िया, कौन बिजनेस यार बताओ? बता दिया, हमरे बप्पा तो फेल हो जाइए यार, हम, लेकिन तुम्हें फेल ना हुए दिया भाई। तो हमरे बप्पा एकदम गरीब हो जाइए यार। हाँ। बताओ यार। लेकिन केउ सुने ना देबे, तो एक कान में चुप्पे बताओ, दवारू कान हुआ थे। बताओ, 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 केउ देखन नहीं बा, केउ देखे ना यार, हे तू दूर हो जाओ यार। हाँ, बताई भाई। बहुत तगड़ा बिजनेस बा यार। बस। आज रातों रात करोड़पति बन के दिखा दूंगा यार। हाँ। यार, ऐसे ऐसे बहुत तगड़ा, ऐसे बिजनेस में बताओ यार। यार, हाँ। बस, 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 बस। यार, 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 बहुत बढ़िया बिजनेस मतलब है। नहीं, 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 गोड़ वोड़ नहीं। धन्यवाद यार। गोड़ वोड़ नहीं। अब हम आज ही बिजनेस चालू करबे, आज से। हाँ, आज चालू करो। चलो, बस, बस, बस। अपने बप्पा को बैठा दे, लेकिन अपने दोस्त लेकिन यार, तू गोड़ों का ऑपरेशन करबे, तो ऐसे लंगड़ा, लंगड़ा, ऐसे, ऐसे लंगड़ा, लंगड़ा, तो वो का ऑपरेशन करा दे, तू का चंगा मंग बना दे। हाँ, तो है, ताना, ताना कैसे कि तू हमें काहे जान, बाप ना करे, गोड़ा एकदम, यार, तो हाँ, बाप ना करे, हम लेकिन तू का ठीक करके देखो यार। ठीक बा। जो ना ऐसे, ऐसे करो तो, ऐसे ना करबो यार। अब जाइत बा हम, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक। रातों रात करोड़पति, रातों रात करोड़पति। गांजा मलो, गांजा मलो, लफंगन के खाओ पियाओ और 10-10 करोड़ रुपया लियो। एक पुड़िया, एक पुड़िया जान के रुपया हुआ थे, बहुत रुपया हुआ थे। हाँ, एक पुड़िया के 1000, एक पुड़िया के 1000, रातों रात करोड़पति। ओहो, कोनो भी खत्म हो बस। ये सब हम कोई सही हुआ है, कहीं जाए ना पाई। अब ये करोड़पति बने के हमका। आज तो मौसम बढ़िया देखात है, बताए बा, एकदम अमीर हो गया। अरे, ये कौन है गांजा मलत है? निकर, निकर गांजा, गांजा मलबो। अरे, गांजा मलबो, मलबो गांजा, गांजा मलबो, गांजा मलबो। भाग, भाग, यहाँ से भाग। क्या कहे गांजा मले? भाग। ई बुकनवा, हमार गोड़ा तक रत तुरवा दे। एक तो सारा अपना ऐसे लंगड़ा पाए, बाबू लंगड़ा करा दे। या के चक्कर में हम करोड़पति बनबे रहन, मुकेश अंबानी के फेल करबे रहन। ए बाबा, इन फेल फाल में करा दे राम राम। अब एक दवाई कस करो बे। अब भाई नहीं से तो बताई उनके को हाथ फिर भाई। दवाई के पैसा ना दिन तो बताओ बे। ई अमितवा है का? मैं लागत छापे बा मुअट के गट्टी। आओ, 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 आओ यार, लेके आओ, थोड़ा बहुत दियो यार। ओए रे दादा, मन खुश होत बा, देखिन के अमितवा का बताए हन बढ़िया दिमाग बे आए। आओ भैया, आओ, आओ, जल्दी आओ, आओ। आया अमित भैया, आइयो। हाँ, आ गया। लावा हो, फिर नहीं के हमें लागत बहुत इनके बड़ी लाइन लाओ। पे जीत बात उनका। हाँ यार, लाओ। लियो, लियो, लियो। का बा? तोरा चक्कर में हमार टांग टूट गया, पैसा के दे यार? क्या मारे से? हम ऐसे कंगाल हो गए रहे ना। हाँ, तो कंगाल हो गए। रुक जाओ, रुको, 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 रुको। बताई तो। अमीर बनावा तू, अमीर बनावा।